अरे राम हो, अरे राम हो, ये सब हैजा काटन का जाने कौन प्लान करत हैं, बड़ी देर से ही देखी धान बतलाते हैं। और ये सारे देखो नहीं तो जैसे उनके हुआँ डाका डारे हुए, ये हैजा काटन वैसे हम लोग हम डाका डाल दिए। वो का जाने यही प्लान करत हैं, बड़ी देर से ये सब यहीं बैठ के गुटखा, पानी, दारू सब पियत हैं। और का जाने का करवे बाटे, सब प्लान बनावत हैं। हाय दैया, हे राम, अब तुहिन बचावे नहीं हैजा काटन से। बड़की जिज्जी, अरे ओ बड़की जिज्जी, कहाँ हौ? तुहें बहुत देर से हेरित हन, और तू हियाँ खिड़की किधर का आए बनाती हौ? का भैया आखिर खिड़की लगे आए गए बड़की जिज्जी? अरे आइ गई, तुहूँ आइ गई, समुखन के मेहरुआ, अरे बहुत सही टाइम पे आई बाटियो। और देखो ये सब जौन हमारे घर के पिछवा हैं, बैठ के बतलात हैं, ये का जानी कौन मनई यही, और अजनबी ये लागत है, इनका हम पहली बार देखित हन, ये अपने गाँव में कहूँ नहीं रहत ही। अब ये का जानी चोर चपाटी तो नहीं करते हैं, और कहूँ अगर हमारे घर में डाका डाल दीन, वही देखो वही दिन पच्छू टोला में डाका पड़ा रहा। और राम कहो पूरी चीज बरन, यहाँ तक कि थरिया लोटा नहीं छोड़ी ने। और कहूँ अगर ये हमारे घरे डाका डाल दीन तो का हुए? तो इन्हीं के देखित हन, और थोड़ा धीरे बोलो, धीरे, जौने सुन ना पावे। हाँ, थोड़ा धीरे बोलो, समुखन के मेहरुआ, थोड़ा धीरे बोलो। हाँ बड़की जिज्जी, सही कहती हो। आज हमरे नैहरों से फोन आवा रहा है कि हो दुइ चार ऐसे रहे हैं लफंगे, और पहले दिन हुआँ जात रहे, अंदाज लेत रहे कि के घरे चोरी करे के कैसे जाए का है, और रात में जाए के घरे चोरी कर लेत रहे। और सही कहते हो, थरिया लोटा बर्तन कुछ नहीं छोड़त रहे हैं हैजा काटन, बड़े दुष्ट रहे हैं। और यहाँ तक कि चड्ढी पैजामा जौन गिधारन के पावे, वो उठा ले जाए। अब बताओ, ओका का जानी का करिए हैजा काटन, जौन गिधारन चड्ढी पैजामा सब उठा ले जात रहे हैं। बड़े चुअर होती दीदी ये, बड़की जिज्जी, का बताई तुमसे हम। अरे समुखन के मेहरुआ, तुहूँ बुद्धू ठहरियो। ये जब कपड़ा लत्ता उठा ले जाती तो इनके मेहरुआ गिधारा नहीं ना, उन्हीं के दे देती पहिरती। और जनते हो अपना दिन भर नास काटन घूमत इधर उधर, ना कमाए का ना धमाए का। और जो नीक नीक कमात खात है वही घरे जाए के डाका डाल दिए थी। और डाका यह डावती कि उनके चड्ढी बनियान सब उठा ले जाती थी। इनके गेद गिधारा है, बाल बच्चे हैं, उन्हीं के पहिरा दिए थी, पहिरा सहिरा कपड़ा। और का इनके गेद गिधारा नहीं ना, तुहूँ ठहरियो एकदम बुड़बक जवन है। का बताई तुमका अब हम, और थोड़ा धीरेन बोलो, धीरेन, नहीं कहूँ सुन गई है तो इनका लाग जे शक कि हमार बात केहू सुनत है। थोड़ा धीरेन बोलो। बड़की जिज्जी, कौनो ना कौनो उपाय करो, नहीं तो पता लागे कि आज तोरे घरे चोरी करिन, काल हमरे घरे चोरी करिहें, तो फिर काव करा जाए, पूरे गौना कैसे लूट ले जाइए। बड़की जिज्जी, तोसे ज्यादा कहू दिमागी है नहीं, कौनो नहीं कौनो दिमाग लगाऊ, और इका चोरवन का का करा जाए, कौनो दिमाग लगाऊ बड़की जिज्जी, कौनो नहीं कौनो आइडिया तो लगवाहिन का परे बड़की जिज्जी, कुछ करा जाए आप। कौन आइडिया हम लगाई? हम कही तहन कि तोहार बड़कऊ आ जाते अब्बे, तो नहीं कौनो दिमाग उमाग लगौते। और हम अब्बे अपन दिमाग लगा दी, बड़कऊ आवे, तो बड़कऊ कहे कि तू काव कह दिहू। और बड़कऊ आ जाए, देख ले अपने काने नाकी से सुन लिए, सब सूंघ पूछ लिए, नहीं तो बाद में हमहिन का कहिहैं। और बड़कऊ तोहार जनते हो कि इतना हरामी मनई बाटे कि जौन अपना हैजा कटऊ दिन के दिन घूमत ही, और घरे का होत है, का नहीं होत है, काहे कमी है, का खाए खाए, का नहीं खाए खाए, ये सब हमारे जिम्मे छोड़ देती। और आ जाते तोहार बड़कऊ, तब उन्हों से कुछ राय सलाह ले ली, तो फिर इन चोरन के बारे में कौनो न कौनो आइडिया सोचा जाते भी सब ही मिलके। और इनका तो आज खेदहिन का है, ये चोरी तो करे न पाइए घरे अपने, और ये बहुत चोराए हुए हैं, लेकिन आज इनका चोरी हम सबक सिखा दे कि चोरी कैसे करा जाते, तो आज भूल जाओ चोरी करे। अच्छा, ये बताओ, समोखन के मेहरारू, समोखन है घरा कि उनहु कहूँ बहिरियान बाटे? हवे घरा तो बलाई, फिर उनहु हमहू मिलके कौनो विचार लगावा जाए। नहीं बड़की जिज्जी, उनहु घरा नहीं ना, उनहु कौनो दिना में कमवे बहिरिया जाती। अबे दिन में काम धाम ना करे तो का दुई पैसा लइहैं, तो खाइन का ना मिले। और दिन में जाते कुछ दिहाड़ी मजदूरी कर देती, दुई पैसा मिल जाते खाए भरे का, नहीं तो खाइन के मिले। यही तई घरा उनहु नहीं ना आज, तो का करा जाए, कौनो ना कौनो तो विचार लगाओ आज बड़की जिज्जी। अभी तो बड़े दुख के बात बता दियो, ना कौनो मर्द है ना मानुस है, और मेहरुआ जन मिलके अब काव करहिन जाए, बताओ, हमरे कुछ समझे में नहीं आवत है का करी अब। नजर लागी राजा तोरे बंगले पे, नजर लागी राजा तोरे बंगले पे। अरे होय होय, बड़कई जिज्जी, तू गावत हौ, ई गावे के समय बाटे, और पीछे चुअर सब खड़ा है, तो हियाँ गौनई गावत हौ, ई गावे के समय नहीं रहेगा जिज्जी, कौनो दिमाग लगाओ, दिमाग। अरे रुको समोखन के मेहरुआ, हमार गाँव शुभ माना जाते, शुभ। अब देखो हम आइडिया सोचें, अब लगाई था हम 100 नंबर पे फोन, अब 100 नंबर पे फोन लगाई था, तुरंत गाड़ी चुआ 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 करते आए, इन चोरवन के गांड तोड़ दे। बस रुक जा, मोबाइल निकाली, बस इनके लिए फोन लगा दी 100 नंबर के। हेलो साहेब, साहेब, हाँ, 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 हम हियाँ से बोली था, नहरवा खलवा जौन गौना बाटे, हाँ, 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 मखनपुर, मखनपुर, हाँ, हाँ, मखनपुर से बोली था। साहेब, ई है कि कुछ चोर जौन है, हमारे घरे के पीछे आके बैठा है, और आओ इनका पकड़ ले जाओ, नहीं तो चोरी चपाटी करे, और फिर जानते हो कि आजकल वही जमाना है, और हम चुप्पे से फोन तोहरे पास कइ दे हैं और आपन जीप लइके चुआई चुआई करते आयो और ज्यादा जोर चुआई चुआई ना करो, नहीं तो कहूँ अवजिया सुन ले तो भाग जाइए। और आराम से आ जाओ और इनका सबका पकड़ के लेके जाओ, काहे तो चोर चपाटी मनई लागत ही हमका ये सबही। जियो बड़की जिज्जी, हम नहीं जानते कि तू अतनी दिमागी हो, तब भाई तू ऐसे ही बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहत हो दिमाग वाली। आज हम तुहार दिमाग जाने। जियो मेरी बड़की जिज्जी। का है दोनों जनी बड़ी देर से बतात है, कोनो समस्या लागत है का? कोनो समस्या होए बतायू। अरे खाई पी शरीर है, ई का हुआ देखे के ताई है? जब कोनो प्रकार के समस्या आए तो हमें बतायू फिर। तो ई बॉडी में जौन हमरे बल भरा बाटे, जौन दहिया हमार चरर मरर करत है, फिर इका तुम्हें दिखाओ कि बॉडी कितनी बनी है और कहाँ के सही यूज करत है। दहिया चरर मरर हमार करत है, बताओ कहूँ केहू मिले, चढ़ के चढ़ बैठी अब हमका। बहुत सही करो, बहुत सही करो बॉडी बिल्डर भैया, तो बहुत सही टाइम पे आए हो। और अबे इधर देखो, हम 100 नंबर लगे फोनो कइ दे हम, अबे 100 नंबर चुआई चुआई करत आवत हो, इधर तोहूँ आए गा हो। और दोनों जने मिलके फिर पुलिस हो और तू बॉडी बिल्डर भैया मिलके चोरे पकड़ो, तो इनके गाँड़ तूर देब आज, ये जितनी चोरी अभी तक करे हुए हैं सब भूल गई हैं। सही कहे भौजी, तब्बे हमें कुछ लाग कि भौजी हमारा कोनो शंका में है। तब्बे देखो मटका हाकी वाकी लइके आवा हम, आज इनके चमड़ी न उधेड़ देबे, बस मिल जाए, बस आ जाए 200 नंबर का, तो दोनों जने साथे न जाई। भैया हरो, आप सबके का राय है, इन चोरवन का मारा जाए, इनका सीधे पुलिस स्टेशन में छोड़ दीन जाए? और भैया आप लोगन की सहायता से हम वीडियो बनाई थे, और वीडियो हमारा देखा करो, और अच्छा लगे तो एक दूसरे के पास शेयरो कर दिया करो। और देखी तो बहुत जने वीडियो देख के चला जाते चुपचाप, अपने भौजी कोनो प्यारो नहीं देते। मतलब प्यार दो भैया हरो, प्यार में हमारा चैनल तो सब्सक्राइब कर लियो और वीडियो को लाइक कर दियो, यही बहुत प्यार है तुम्हारा सबके भैया हरो। और का तुसे हम और कुछ मांगी थे? हाँ, वीडियो अच्छे देखा करो और शेयर कर दिया करो सबके लगे, चैनल को सब्सक्राइब कर लिया करो। काहे से हम नई नई वीडियो बनाउब चालू करेन और कोनो गलती वलती हुई तो हमका माफ कर दे भैया हरो। अब फिर काल दूसरे वीडियो में आके आप सबसे मिलबे, तब तक के लिए चली खाना वाना बनाई, नहीं तो अब पुलिस आ जाइए, इनहू आएगा, नहीं तो कुछ खाना पानी दे पड़े। जानते भैया हरो, पुलिस अरे चीन्हत जानत ही, पुलिस स्टेशन में अच्छी पकड़ जाए तो अब उन्हों खातिरदारी ना करब, तो कहिए कि ये का जनी का मोटका जिज्जी, काली नाव का मोटका जिज्जी है। तो चली थन भैया हरो, काल मिलबे नई वीडियो में।